मस्त मस्त किड्स, नक्कू और सिक्कू का कार्टून। कलुआ, अरे कलुआ। यही मुड़वा खड़ा है, तोरे इतना तेज गोहरावत है, जैसे पार मा चला गा है। अरे एक ता गोहरावत है जौन मुड़वा खड़ा है, थोड़े उधर खड़ा हो। हाँ, महीना के पेमेंट देवा 10,000, एटीट्यूड जहुआ भाई, इधर खड़ा हो, उधर खड़ा हो, टाई लगा के आओ, बेल्ट लगा के आओ, परफ्यूम मार के आओ, बार झाड़ के आओ। कल से तुम गोबर लगा के आना, कल से तुम गोबर लगा के आना। अभी कितना टाइम हुआ, कितना टाइम हुआ? तुम अभी जाओ, गोबर लगा के आओ, जाओ, जाओ, गोबर लगा के आओ। टाई बेल्ट मत लगाना, कंघी भी मत करना, गोबर लगा के आओ, जाओ। नहीं, गोबर हम काहे लगाई, गोबर हम काहे लगाई? हमें पूरी फुल छूट दिया, हमार जैसे मन के वैसे आउब हम। फुल छूट तुहें तबे मिले जब तू नौकरी से रिजाइन दे देबा, एकरे पहले तुहें फुल छूट ना मिल सकत, तुहें हमरे अनुसार चले के पड़े। यह तो सगरो दिक्कत ही बा, ना हम नौकरी के रिजाइन देबे, ना हमें आजादी मिले। हाँ तो सही खड़ा हो जा फिर, बहुत बतूनी छाट लिहा, काहे टाइम हो चुका बा अब। ये टेढ़ बा कुल, हम ये है कि कितना सही हो जाई। साला पता नहीं कैसा आदमी है, इतना जवाबदेही हमसे हमारे स्टूडेंट भी नहीं करते हैं जितना ये चपरासी करता है। May I come in, sir? हाँ हाँ, ठीक है, ठीक है, तुम कम इन हो चुके हो। गुरुजी, हमरे ता कुछ कह दीन जाए। हाँ हाँ, ठीक है, तुम भी कम इन हो चुके हो। भाई सिक्कू, हमें तुम्हें कमीना कहत बाय। कमीना नहीं, कमीन कह रहा है मक्कू, कमीन। और समझा ना हम तो एक बार तुमसे पूछन है। अब समझ गया ना, अब ना पूछा। अब तो समझिन गए ना, अब कहाँ पूछब? अब जो ना समझब, ओका पूछब? अरे ठीक है यार, लेकिन अब शांत रहा। अशांत हई हम, दुइये आखर तो बोलन है, एका बोलब थोड़ो कहा थे। बताइए, किस लिए आए हो आप लोग? अब स्कूले में आए हैं त का सब्जी खरीदे थोड़ो आए होइहैं। हम तुमसे पूछ रहे हैं कल्लू। हम जानत रहनी है कहबा तू। हाँ, तब इहो जान लिया कि बेवजह ना बोल्या, जब तुम्हें बोले के होए तबे बोल्या। और ठीक है फिर। बतिया तो सही है कहा था कल्लू भाई, स्कूल में क्यों सब्जी खरीदे थोड़ो आए, सब्जी दुकाने सब्जी खरीदे जाए। मक्कू भाई, तू समझदार आ, समझ गया, जे ना समझदार बा कैसे समझे? फिर तुम बोले। अब ना बोलब। अरे यार मक्कू भाई, तुमसे हम कहे थे मत बोलना। अब का काव करबा, हम तो कह रहे हैं जब जरूरत पड़े तो बोलब। अरे, कोई हमसे भी बात करेगा कि सभी लोग आपस में ही बात करते रहोगे? और इतना तेज चिल्लाए पे, दबाव बनाए पे कि उसके बोलत ना, जेके जब मन कहा, जैसे मन कहा तो ऐसे बोलत है। हाँ ठीक है महाराज, ठीक है, हमसे कोई बात ना करे, हमें किसी से कोई ज़रूरत नहीं है। सभी लोग तुमसे बात करें, तुम सबसे बात करो, तुम महाराजा हो ना, इसीलिए। अब महाराजा ना बनवा, हम तोहार चपरासी होई, ना बेइज्जती होई जे तोहार। अरे यार, तो ठीक से खड़े हो जाओ ना। चिल्लाने वाली आदत आपकी बहुत बुरी है, सुधार करिए इसमें। अरे, किस लिए आए हो तुम लोग? कुछ बोलोगे? नाम लिखवाने के लिए आए हैं। किसका नाम लिखना है? अब आए हम दुई जने है तो लिखबा का गौवा वाले के? कल्ली महारानी, तुम भी कुछ बोल दो। नहीं नहीं, हम कुछ नहीं बोलेंगे। और नाम हमारा कायदे में लिया करो, नहीं तो हम भूल जाएंगे कि हम तुम्हारे यहाँ चपरासी की नौकरी करते हैं। अब तोहरे दुइ जने हमेशा आपस में लड़ा करा था, समझ में ना आवत बा, चपरासी में तू प्रिंसिपल हुआ कि तू चपरासी में प्रिंसिपल हुए। चला, कम से कम तू तो शांत रहा, तू बोले लाग्या। आखिर कब तक ना बोलब? बर्दाश्त करे, एठी सीमा हुआ था। कब्बे देखा थे नौटंकी लगाए यहाँ। तो यहाँ जो कुछ हो रहा, तुम इसे नौटंकी समझ रहे हो? नहीं नहीं, अब समझे हम, अब समझे हम। चला, कम से कम अब तो समझा तू। हाँ, समझ गए हम, समझ गए। रुको, अब तुम्हें भी समझाते हैं। और ये दोनों जो सामने खड़े हैं, मक्कू और सिक्कू, कितना प्यारा नाम है, इनको भी समझाते हैं हम। देखा, कुछ भी कहा, लेकिन नाम के ऊपर ना जाया, नहीं तो बात बिगड़ गई हमार तोहार। अरे यार, कौन सी बातें बनी हमारी आपकी जो बिगड़ जाएगी? बात बिगड़ने की बात कर रहे हैं। आदमी हो यार कि पैजामा? नहीं नहीं, पैजामा नहीं है, ये आदमी ही है। अगर तुम्हें डाउट है तो तुम चेक कर सकते हो। सही बोले ना हम, तुम आदमी ही हो, पैजामा तो हो नहीं। भला तुम कैसे गलत बोल सकते हो? तुम तो हमेशा सही ही बोलते हो, इसीलिए तो इतनी देर से माथापच्ची हो रही है। हाँ, तो समझा नहीं रहे हो जो अभी समझाने कह रहे थे तुम। भाग सारे यहाँ, भाग, भाग, भाग यहाँ से। बहुत तेज मारे हो गुरुजी, हिसाब चुकता जरूर करेंगे। अरे रुका, हम तोहार हिसाब चुकता कइ दियत हई। अरे नहीं, नहीं, नहीं गुरुजी, हम जात हई, अब हिसाब चुकता ना करब हम। अब तुम दोनों का देख रहे हो महाराज, भागो यहाँ से। आपकी चिल्लाने वाली आदत सच में बहुत बुरी है। अरे आदत के त हम अचार बनाए खाइ लियब, जात हा कि नाय? नहीं, नहीं गुरुजी, जात है, जात है, जात है। साले पता नहीं कैसे आदमी हैं, बिना गैस और फ्राई दान के भेजा फ्राई करके चले गए।